अरे ओ चच्चा, ओए चच्ची, अरे सुपनखिया चच्ची, का हाल है? अरे टिंकुआ, आजकल बड़ा खुश नजर आई है हो, का बात है? अबे चच्चा, सुन रहे हैं इस बार तुम लोकसभा का चुनाव लड़ने वाले हो, का बात है? पैसा वैसा ढेर कमाई लिए हो का? हाँ? अरे ससुर के नाती, हम तो चुनाव लड़बई करेंगे, तुम वोट दोगी कि नहीं? अपनी अम्मा से कहि देना कि हमको वोट दे और जिताए, सारी समस्या दूर कर देंगे तुम्हारी। चच्चा भोसड़ी के, नहीं तो वोट मांगने आए हैं। अभी आके गाँड़ धोया है कि वोट ही मांगने चले आए हो? चुनाव आसानी से जीतना जानता है? बहुत मेहनत करनी पड़ती है। कर लोगी कि नहीं चच्चा, ई बताओ हमका। तुम विधायक बनने चले हो, सांसद बनने चले हो। अबे ओ चच्ची, का समझाइबो कि नाहीं बे? ससुरा बावला हो गया है। अबे हम का समझाएं टिम्पुआ, तोर चच्चा बौरा गइल बाड़ेन, इनका कुछ समझ में नइखे आवला। अब लड़िहैं चुनाव तो लड़िहैं, प्रचार अबहाँ से चालू कइ दिए हैं। कौनो पार्टी टिकट दे या न दे, निर्दलीय लड़िहैं। हाँ टिम्पू, ये तो लड़ेंगे ही लड़ेंगे, चाहे जौन हो जाए, चच्चा लड़िहैं चुनाव। गाँव में चार हाथ डंडा डाल के घूमिहैं। अरे चच्चा ससुरा बौरा गया है, इसको जीतने उतने का कोई वो नहीं है। अच्छा ये बताओ चच्चा, अगर तुम चुनाव जीत गए और सांसद बन गए तो गरीबों के लिए क्या करोगे? पहले हमारी बात तो ध्यान से सुन लो, बताओ क्या करोगे? और जो बेरोजगार युवा हैं उनके लिए क्या करोगे? बताओ पूरी बात। और नौकरी जो देश में नहीं निकल रही है वो कैसे होगी? बताओ सारी बातें। कैसे तुम अपने देश और अपने गांव और अपने क्षेत्र का विकास करोगे? अबे पहले एक बार बनने तो दो, देखो कैसा कैसा भी विकास करते हैं। जहाँ बिजली नहीं होगी बिजली पहुँचाएंगे, जहाँ पानी नहीं होगा पानी पहुँचाएंगे, रोजगार दिलवाएंगे लोगों को, और गरीबों की सेवा करेंगे, और मजदूर किसानों के लिए भी बहुत सारी योजनाएं चलाएंगे। अब बस लड़ने भर दो चुनाव इस बार हमको, तो हम समझाते हैं कि कैसे चुनाव लड़ा जाता है और कैसे जीता जाता है। समझ में आए कि नहीं आए तुम्हारे रे चिंटुआ? बक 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 करते रहते हो। अपनी मम्मी से कह दियो, वोट हमका दे दियो। चच्चा, कुछ भी हो जाए, हम तुमको वोट नहीं देंगे। समझ में आया कि नहीं आया हमारी बात? हमारा पूरा परिवार, पूरा खानदान तुमको वोट नहीं देगा। काहे रे चिंटुआ, काहे नहीं वोट देगा रे चच्चा को? अगर चच्चा को वोट नहीं देगा तो किसको देगा तू, हाँ? बावला हो गया है क्या? चच्चा हमारे रक्षक हैं, गांव के मुखिया हैं, तो इस बार ये सांसदी लड़ेंगे तो इनको सांसदी लड़ा के रखियो ना, जितायो सब लोग, गांव वाले मिलके इनको जिताया जाएगा। पूरे एरिया वाले से कह दो, पूरे विधानसभा वालों से कह दो कि चच्चा को जिताएं। अगर हाँ चच्चा इस बार जीत गए ना तो बहुत सारी चीज़ें कर देंगे तुम लोगों के लिए। एकदम पक्की रोड, पक्की नाली, ट्यूबवेल, सारी व्यवस्था कर देंगे। अबे चिंटुआ, समझो तुम्हारी चच्ची सही बोल रही है ना, दिए का लापा मारेंगे, दिमाग सही हो जाएगा, दिमाग सही कर लेना। बकवास नहीं करने का, बिल्कुल भी नहीं करने का। इलेक्शन मैं लड़ रहा हूँ तो हमको लड़ने देने का और जीतने देने का, समझ में आया कि नहीं? हमार ठेंगा तू इलेक्शन जितबा चच्चा, कौनो काम आज तक कइला कि करबे करबा, ई बतावा पहिले। हैं? ना बाँस, गाँव में जइबा वोट मांगे तो बाँस पइबे, जूता पइबे, लात पइबे, जूता का माला पहिनबे। समझ में आइल कि ना आइल? चला हउआ सांसद बने, चच्चा मोर सांसद हउए। होश संभाल के बोले रे चिंटुआ, मैं पटक देब जौन ढेला भरे के है न तो उल्टा जाबे, समझ में आए कि नहीं? चचवा ससुरा ही बौरा गया है रे। चल हट, नहीं देंगे उसको, चाहे जो हो जाए। तो भाई लोगों, चैनल को सब्सक्राइब कर दो। अगली बार मिलते हैं नए वीडियो के साथ। तब तक के लिए आप सभी का दिन शुभ हो। बने रहिए हमारे चैनल में चच्चा और हमारी कॉमेडी और चच्ची की कॉमेडी देखने के लिए।